आओ चली यार, प्रधान के लगे थोड़ा काम रहा यार। हाँ यार, अपने गाँव में वैसे बहुत दिक्कत चलती है, लेकिन ई बतावा। हाँ। अपनो से वोटो ना दे, पता ना आपस से काम करिहैं कि ना करिहैं। काहे ना करिहैं, का दोबारा ना खड़ा होइहैं का? तुहूँ तो ना दे रहा, खड़ा होइहैं तो का वो करबे? जानता है ना दीन है। अच्छा। यहीं बरे खुल के ना आए रहे। हाँ, रोड वोड सब खराब हो गया, खड़ंजा उड़ंजा सब बेकार है, यहाँ जनता है। हाँ। चला बात करी। यस, ये तो सोवत है। कहो प्रधान। ए प्रधान। प्रधान? उठा अरे यार। उठबे, काम रहा तोसे। का नाम है तो है? काम रहा गाड़ी तोसे। अच्छा, काम अच्छा, रहा। वोट रहन तब तो चिन्हत रहे, पूछत रहे का नाम है तो है। कहाँ से, अरे तो यार खलवा बैठे, तू कहाँ प्रधान खटिया बैठ जाता तू सब भाई? अरे तो का करी बताओ, तब प्रधान खटिया कुर्सी न देबे, तो वो प्रधानी ना लड़े गया का यार? खटिया पे हम बैठी भूमि में। पानी के तरह रुपया बहाए है, पानी के तरह भैया, पानी के तरह रुपया बहाए, तब प्रधानी जीत आई हम। दोबारा ना खड़ा हो गया तो का? दोबारा मारा गोली, जनता के पसीना के हम देखन, पसीना निकाल देबे, एक एक देखत प्रधानी लड़े बरे 5 साल पहले से मनावा जात है। एक वोटे के 5000 लेहे हैं। चला ठीक है, कहत ही तुहिन से कुछ काम रहा है। बतावा कौन काम रहा है? अरे गाँव में हमरे उन्हें जौन संकठक माई हैं। संकठक माई, अच्छा। हाँ, और बताओ खड़ंजा पे यार गोरू बांध देत ही, आवे जाए में दिक्कत होत है। अरे तो हमें का है, सुबेरे लायक बाल्टी उनका दूह ले, भैंसी एक दूध होवे सब। का जरूरी है का बांधत यहाँ बांधे, जहाँ दो चार दिन दूहे का वजह से खुदे कलकला गया बांध नहीं है। तू समझौता करावता है कि मार कराउबे? अरे यार, समझौता हमार बात ना समझता। हम कहत हई, जब बान्हत यहाँ, जब दूधवा दुहि लेबे, हाँ। तो खुदे का होत है चरचरइहैं कि कान कौन है, जगह में भगवती लूटुन हमार का होत है, भैंसी गाय के दूध दुहि ले जाता है। अरे, तो कै बजे हम दुहे जाब? हैं? कै बजे जाब दुहे? रतिये का जाब? तो कै बजे आवत है तू? रतिये के ना जाई दुहे, सुबेरवा 6-7 बजे तक जाई थी। तो कहाँ जात है तू, कहाँ? अरे, दुकान पे जाई थे, और कहाँ? अरे, दुकान पे जाए के है तो का होत है, कोनो रोड नहीं ने? कौन और रोड है? हैं? और कौन रोड है? बहुत घूम घूम जाए के पड़े। कौनो दूसर रोड बनवावा। नहीं तो उनका हटावा, भैंस हटावा हुआं से। आ जौन नाथू के माई के घर के बगलिए से बनवा रहे, ओकी जावा करा का? वो छोड़ के वो जंगल है, ओका अपन तो सबको साफ ना कर सकते हैं। ओका तो ओका साफ करावे के चाही। अरे तो गाँव वहाँ सब इन्हें तोहरो सब जिम्मेदारी है, प्रधान का अथी, प्रधान की जिम्मेदारी है कि अगले साल का देखे, अगले 5 साल बाद का करेगा अब ओका। अरे ये 5 साल के देखबे कि अगले 5 साल के जीता है, ये 5 साल भर के अगले 5 साल। अरे तो हमका भविष्य देखे के है कि वर्तमान देखे बिजली 2 दिन से नहीं आवत बा गाँव में। बिजली 2 दिन से ना आवत है, यही पूरे भैया ला तो या वो 33,000 तार गिर गया रहा है। हाँ। समझे? तो बनी कि नहीं? अब बन ये है, दुई फेस आवत या एक फेस अबे गायब ही है, मैं जान। अच्छा, समझे? सारा दिन वैसे हूँ कह जाते, तू प्रधान बा, तो का देखे के चाहिए हर चीज। अरे देखी का यार, हम अखिया बंद कैले ही देखते तो वही। हाँ। अब ये तो ना हम बिजली में तार लगाए, हम पकड़ बैठे रह। मतलब अब तो है बोली भाषा सब बदल गई है, हाँ? बोली रोबात भाषा हवे का यहाँ। सब बदल जाए भाई। पानी तरह रुपया भाई, जैसे जैसे मारे यहाँ मेहनत कराए रहे, मारे सबके रात दिन एक कराए जाए भाई, ढंग के खाना खाए ना आए रहे तू सब। अच्छा प्रधान। आए है तू बैठे, अब का कहा दे? हमरे घर के बगलिए जौन गड़हिया है, हाँ। ओमा पानी ना रुकत। पानी ना रुकत है? ना है। तो एक काम न करा ओमे। का? ओमे जौन होए का आवत ही, उ साफ उफ करा दे गड़हिया। तो ओका हम करब कि तू करउबे? हैं? ओका तू करउबे साफ? हमरे बस का ना है ना साफ उफ करावी सब काम। तो का कर प्रधानिया लड़ाई लागे जब कुछ तोहरे बस का ना रहन तो? प्रधानिया लड़ा तो लबर लबर के कि तू दौड़ पे रह कि हम लड़ा। प्रधानिया लड़ा है, पहले जितना पैसा खर्चा भा है, वो पैसा हमार निकले। जब हम प्लस में होबे, तो वह काम होए। अबे हम माइनस में चल रहे। दोबारा तो लड़क ना है, मतलब प्रधानी अब। हैं? न लड़बे अब। दोबारा का? फिर रुपया फेंका, फिर ऐसे जनता मुड़िए हमरे कहती। रुपया के तो खेले होई क्या है आजकल अब। कहत सही है। तो तुहूँ को रुपया दे, तुहूँ फिर रुपया कहबे का, चला वही दे रुपया देता है, फिर वही रुपया निकाला, फिर यार कमो करबे रुपये से तोरे हम आई जाब। अब ये सिलसिला ऐसे हमेशा जारी रहे हम, समझे? रुपया फेंका, वोट दे आए। काम मतलब चाहे काम एको ना धाम हो। न करबे को। काम एक पैसा न होए। तो उनका गोरुआ खड़ंजो से हटवाए दे फिर। हैं? संकठा वाला। ऐसा है, ओका तू सब अपन घरे के बात ही ओका समझा, समझा ही ना है। अगर हाँ, हमार जैसे प्रधान काम है, जैसे मान ला केहू मेहरारू भाग गया है, एमा आगे यहाँ। इधर चीज है, इधर चीज है, इधर चीज बतावा कर हम कैसे हैं। लड़त रहे तब कहत रहे विकास करबे, विकास करबे, अब बतावा तो हम मेहरारू पकड़ पकड़ ले आऊ। अरे विकास का बतावत है, जब कौनो देखत है दूसरी बिटिया होई गई, विकासे ना भत का करी हम? दूसरी बिटिया हमारे होई गई, विकास भा होते तो हम जानित कि विकास भा है। विकास मतलब लड़किया बहुत हैं तो? हाँ, यही कहा था तू। यह ना यार। विकास की बात करता है तू, बेटवा बिटिया पैदा करता है। गाँव के विकास बात करता है यार। अभी तो है, एक क्लाइंट फोन करता है, बहुत लगा है शायद पीछे पीछे। मतलब, नंबरवा हमका दे दे, मन काहे का ना, फालतू बैठे वहीं दे दे करे नंबरवा। उन्हों भाई खड़न जे मेरे फोन करता है। चला ठीक है, समझे? हाँ। और जो चीज दिक्कत होए बतावा, ओका हम सुन ली, बाकी करब न कुछ। हमका सुन के मजा आवता है भाई, रुपया बहुत फेंके है ये प्रधानी में, बतावा। अरे सुनवाइन क्या, दूसरे के जाके सुनाई देब हम। अरे मारे, हमार मन कहि गया, कहि देब कमवा जौन देखाब, जौन आसान, जैसे पहले जौन बताई, ये करा तू। मान ले खड़ंजा की ईंटें एक आध दुइ ठी गायब होइ गए होए। चला जाएगा होते, हमार नाम बता दे, किसी की भट्टा से ला लेगा होती। एक दो ईंटा बरे तोका प्रधान बनाए ही। रिपेयरिंग, जौन रिपेयरिंग वाला चीज है, हम सब कर सकी थे। रिपेयरिंग समझता है ना, रिपेयरिंग वाला काम। हाँ। रिपेयरिंग हो जाए, लेकिन नया काम का जौन लागत पैसा ज्यादा है, कुछ नहीं हो पाए। चला ठीक है, ईंटवे गिरवाए दे फिर। हैं? ईंटवे। अरे रेहड़ी के ले जा, जा लाई जा। तो के के ले लियो, चला देवाउबे तू। का हम देवाई? रेहड़िया। अरे यार, रेहड़िया तोका न मिले। कहाँ मिले यार, के कहे? तोरे गाँव देखा था, बिजली हर घर एक खंभा गड़वाए दे यही। वो तू गड़वाए है? तोहरे बस कुछ ना है, तू ना गड़ाए है ओका। हमरे हाथ लग तबे आया, नहीं तो आ सकत रहा ही बिजली। जौन कहते वो कहीं ना पावत, खंभा ये गड़वाए रहे। ये कहन कि प्रधान जी से कह दे सब करा दी हैं, तू कहता करबे न करी हैं। के या बतावा हमका? अरे तोहार आदमी हन, बहुत खास आदमी रहन, चुनाव तोरे एक दरखास्त देब, तू फंसबे, सेक्रेटरी फंसी हैं। प्रधान जी से कह दे करा दी हैं। तो हमारे आदमी हैं तो का उनका मेहरारू है क्या? हैं? एक दरखास्त देब, तू फंसबे, सेक्रेटरी फंस जाइए, बता देते हैं। फिर पैसा फेंकब और जैसा नहीं ये तो यार हर जगह पैसा फेंकब, कितना धरे यहाँ पे। मतलब इतना प्रधानी में बांटे बे, तबो ना खत्म भा। का जाए, तोहरे सब ये जाब कर लो, देखा ये ले ले पैसा कि का जाना था तू सब अबे। कुछ न ले पउबे अब, अब ई सब ना चले। पैसा देहे ये ऐसे रुपया भाई से यार कुछ न पउबे तू जौन। पानी की तरह भाई, हम सोचे भाई ये भाई ये जेका वोटे दी, ये सोची भैया अगर ये हमका यार बिना पैसा कौन दे देन, का बात रहा, इनका हम काम करी फ्री में इनका, ये हम सोची हमेशा। अच्छा, देखाओ कथी बताई तो का। नहीं, कौने पुरवा से आवत है भैया तनुका तो? असलियत कम की तरह, कौने पुरवा से आवत है तू सब? वोट मांगे खोज सब देखात रहा, भाई देखात ना है ना। चिन्हात है ना, मनई चिन्ह पावत है। नहीं, कौने पुरवा से आवत है? चौबेपुर से और कहाँ से? अरे सोनू भैया है का तू? तू रमेश है का? अब भाई तो वो देखा। नहीं यार, का है भैया जानते हैं? पी उई ले है सुबरहिन का? चोर है यार, हम पी ना है। एक दिन का बात भा है, एक दिन जात रहे है, देखी है वो बिजली के ट्रांसफार्मरवा। ये इतना तगड़े दगा जवान लावा हरा कैसे फेंकिस भाई। अखिया हमार वहीं चोन्हरिया आया है। देखात ना तब से। तब से मतलब का हुआ कि हमका चितवा से लगभग 15-20 मिनट बाद ऐसे देखात के आटे। अच्छा।